जाता है, अच्छे अच्छों का पैंट गीला। ए राजा, हमके बनारस घुमाई दा, चल के बनारस के पनवा खियाई दा। अरे खियाई देब, खियाई देब, लेकिन पहिले तोर झुमको आए, ओकरे बाद खियाउब ना। सुनत हो? कहाँ है? हाँ, सुनत है, का बा? अब चला, तू हमका सोने के झुमका बनवावा। कहे रहे शादी के बाद बनवा देबे, आज 2 साल होइ गए शादी के, तू हमका आज तक सोने के झुमका बनवाइ देहे नाहीं है। चला तू ई जल्दी बनवावा हमका झुमका। अरे राजू, तू काहे इतना गुस्सात हो? तब का करी? बनवा दे तो, तू चिंता रखते जिन करा। अभी देखा तो जितना पैसे कौड़ी बा सब बाबू के दवाई में लग जाता है, बाबू इतना तेज बीमार है। बस तू 1 महीना रुका, तोका एक तला ना है, तीन तलहवा झुमका बनवा दे। शादी के इतना दिन हो गए, बनवाए ना पाए, 1 महीना में का बनवाए देबा? अरे जितना कुल पैसे कौड़ी रहा, सब बाबू बीमार है, उनके दवाई में लग जाता है, तो का करी बतावा? एक तो ई बुढ़वा नदी का ना मरत है, ना खटिया छोड़त है। इन्हीं दवाई में इतना पैसा लग गया है, हमारा झुमका कहाँ से बने? हमरे नैहरे बियाह पड़ा है, हम का पहिन के जाबे? एक तो ई हैजा का निपुरतो ना आया है। अरे अइस जिन कहा हो, वो हमार बाप हैं। अब वहीं बाबू सुन लेइहीं ना, तब भड़क जइहीं, वो बहुत भड़कनहा हैं। अरे हम नाहीं निपुरत है, जाओ तो हमका निपोर दे। अरे दादा की माई हो, तहार बोल बहुत बढ़ गई बा। झुमका पहिनबू, तीन तल्ला झुमका पहिनबू, गाँव में सबका देखाबू कि हम कितना निकला ली था। आराम से, आराम से। अरे, का आराम से बोली हम? कहा तही बुढ़ऊ चुप्पे रहा, नहीं तो आउ ता ढोलवा दबाए देब, निपुरिन जाबा। आओ दबाओ, आओ दबाओ, तो ये हमार गटई दबाओबे। अरे दबाई दे, झुमका पहिरबे, चली है हीरोइन बने ताई। दबाई देबे कर भगवती गाड़ू, निपुर जाबा ही आज। आजकल के मेहरारू चली हमका सिखवाई। आ? का करी रे, तो बीमार हो गया है, आज गहना गुरिया को बनता है, बियाह के बाद कुछ बनवाया है, हमका दे है। अरे बन जा, चुप रहो। अरे का चुप, चुप रही? अरे बाबू। का चुप रही? तोर मेहरारू हमका मारत बाटई, हमार ढोला चली आ दबाई, आ दबाई दे, अरे दबाई दे यार। शांत रह, उसके शांत रह, उसके शांत, तू चुप रहो, बोल दे, चुप रहो। आराम से, आराम से, बीमार हो, इसे इतना तेज तेज बोलबा जी, उसी निकल गया। अरे आराम, बैठे, बैठे, पहले बैठे, हाँ। अरे का बैठी, का बैठी हम साले? अरे बुढ़वा ते किराए के मरबे, किराए के। जब पता हो इतना सतावत है, तोरे चलते हमारे गहना एक्को नाई बनवा दे, हमरे नैहरे शादी पड़ी है, का पहिन जाबे हम बता दे। तोरे सहुरे ना तोका एक लोटा पानी केउ ना पूछे, तू किराए के मरबा किराए के, समझे? अरे तई हमका किराए के मराई दे, तही न राज कर, तोर बियाह कराए के हम पछतात ही। हे भगवान, ऐसा दैया नाहर पतोह केहू के जिन द्या। चुप, चुप, चुप रहा बाबू, आराम से बैठ जा, बैठ जा। अरे तू ही चुप रहा करा, बुढ़ापा बाप है जान, तू बुढ़ा जाए, सब छठिया तो नहीं छठिया, लेकिन तू शांत रहा करा, हल्ला मचावत हू फालतू में। कान खोल के सुन ला, अगर एक हफ्ता में हमार झुमका बन के ना आएस ना, हम तोहका छोड़ के नैहरे चली जाबो, कभौ ना उपाय। काऊ कहे, काऊ कहे? अरे तई भाग जा, इहीं लागे भाग जा, नैहरे नाय, केहू और के लिया के कतौ भाग जा। अरे भगवती गाड़े चुप्पे रहा, नहीं जात जवाब तोका निपोरिन के जाबे हम। अरे मार चिरैया जिन कर रहो, तू हमको छोड़ चली जाओ, हम तोरे बिना रह ना पाऊँ, कैसे रहबे हम? झुमका बनउबे कि नाहीं हमका? हाँ, हाँ, बनवाबे, बस 1 महीना रुक जा बस तू। 1 महीना ना, 1 हफ्ता में हमार झुमका बने के चाही बस। अब आखिर तू ही बतावा, 1 हफ्ता में कैसे बनवाए देब? जितना कुल पैसे कौड़ी रहा, सब बाबू के बीमारी में लग गया। बतावा कैसे बनवाए देब हम? रुपये ना बा त हम का करी, चाहे जैसे बनवावा, चाहे भीख मांग के बनवावा, लेकिन हमका बनवावा बस, हम कुछ जानित नहीं। भीख मांग के? अरे तू तो बड़ा बढ़िया दिमाग बताओ हो बरमाई। एक काम करा, तू हमारे साथ चला, राज हमार भीख मांगे में साथ देता, ओकरे बाद तोका तीन तलावा झुमका ही ना आए, तोका 9 लाख हारा बनवाई देबे। का कहा? 9 लाख हार बनवाऊबा हमका? अरे तब का? चला फिर चला। आवा, आवा, आवा। अरे मान गए बेटवा, मान गए। यह दुनिया में तोसे बड़ा मेहर बसा केहू होबे न करे। अगर दिया लेके हेरे ना तो घूम तू ही पाए। अरे कौनो भीख दे दे रे। भीख मांगबे? हाँ? एस भीख केउ ना दे। तब कैसे देंगे? है, गाना ना गावा थोड़ा से। चला फिर शुरू करा तू। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। तुम भी बड़ी चालाक हो, ऐसे चले के भीख मंगवाती हो। तुम तो बड़ी चालाक हो, ऐसे चले के भीख मंगवाती हो। अब चला। रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, नैहर चली जाऊंगी तो रोते रहोगे। आहा, तुम भी बड़ी चालाक हो, मजबूरी का फायदा उठाती हो। अरे कौनो भीख उख देबे रे? अरे बहिनिया, भीख दइ दा हो, चार दिन से हमसे कुछ खाए पिए ना अही, भीख दे देबू त भगवान तोहार भला करिहें। बतावा, तब ये सब सजा बजा ने सब भीख मांगे ला आए हैं। अरे सड़ुआइन, भिखिया जल्दी दे दो, सबेरे तीन दाई खाए बाटी, बहुत जोर भूख लगा है, दोपहर होई वाला है। भूख मारे कच्चे ढकार आवत है हमरे। का रे भगवती गरम, तोर सड़ुआइन यही रे। अरे अब हमार मेहरारू ने तोका बहिनी बोलिन तब तू हमार सड़ुआइन होबू। का रे, तोरे इतनी सजी बजी है आज भीख मांगे? हट के चली जा हमरे दुआरे से, आई हो जौन भीख मांगे। ए राजा, हमके बनारस घुमाई दा, चल के बनारस के पनवा खियाई दा। अरे खियाई देब, खियाई देब, लेकिन पहिले तोर झुमको आए, ओकरे बाद खियाउब ना। चोली क चीज रसीली। दाता नाश्ता पिया दाता निराश, नाता जाम हो जाई, नाता जाम हो जाई। ए राजा, चल न पिपरवा के तरवा, ओही जे सारा काम हो जाई। अरे रुक जा, रुक जा, रुक जा। घर आ गया है। हाँ, घर आ गया। अरे घर से निकलो जमींदारो, दुआर पे भिखारी लोग आए हैं। ये भीख मांग गया था? तब? रुका, हम मांग के दिखावत हई। मांगा, मांगा, मांगा। अरे यहाँ घरे केउ अहइ हो, भीख ऊख दइ द्या। ये सारे भीख मांगत हैं कि कौनो बराते में जाते हैं? अरे भैया, जे केउ होए दे दे यार, बहुत तेज भूख लागा, चार दिन से कुछ खाए पिए नहीं। हाँ, हाँ, सही कहता भैया, तोर होली देख के ना लागत है तू चार दिन से खाना पीना नहीं खाए है ला। अरे हम भीख में गेहूं चाउर नहीं लेते हैं बच्चा, अरे हम केवल पैसा लेते हैं, पैसा। ऐसे वैसे भिखारी थोड़ी हैं, स्टैंडर्ड भिखारी, स्टैंडर्ड। अच्छा तो भैया रुका, गड्डी गड्डी लेके आवत है पैसो ना। जल्दी ले आओ, जल्दी ले आओ। टेंशन नहीं लो, गड्डी गड्डी पैसा आवत है, तोहार हरो बन जाए, ओकर बाद तोहार झुमको बन जाए। किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। अरे हमको पैसे के बदले मिलता है लाठी का मार, किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले। घर, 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 घर। अरे भैया, भीख दे दे। भगवान तोहार लंबी करी। का लंबी करी बे? अब उमर लंबा करही तोहार उमर। ओ, हम जानी कुछ और। का रे, तोन्हने इतना अच्छा सूट बूट पहन के भीख मांगत है, जा भाग, तोन्हने भीख ना मिले। अरे भैया, दई दहो, काहे इतना जुल्म करत है? अरे साले साहेब, काहे इतना जुल्म करता है? दे दे, हमको बहुत दुआर देखे के यार। साले साहेब? किस साले साहेब? अरे जब हमार मेहरारू तोका भाई बोल दे, तुम्हार सार ना लगबा। ले आओ जल्दी। भाग जा यार, सारे नहीं, लाठी उठाए के मार, हाथ गोड़ टूट गया। 1 रुपया भीख ना मिली है। अब 2 दिन का मोहलत और दे दे तोका। हमारे अगर झुमका बन के ना आए तो हम छोड़ नहीं चली जाब नैहरे। अरे नाहीं करे, तू काहे इतना गुस्सा जा तू? पैसा ना मिले तो का भवा? हमरे दिमाग में ना एक बहुत तगड़ा आइडिया है पैसा कमाए के। कवन आइडिया हो? चला नकली पुलिस बन के चेकिंग लगावा जाए, पैसे बहुत मिले तोहार झुमका और गहना वहना सब तोहार बन जाए। ठीक। ना? हमका लागत बा आज कौनो मुर्गा उर्गा फंस ना पाइए, तोहार झुमका उमका मिल ना पाए। अगर झुमका ना मिले ना, फिर जान ले, हाँ। वाह, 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 तैयार, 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 आवत बा, आवत। रोक, रोक, लाडो, रोक। मार देब सारे एक लाठी जौन टिटिहरी गाड़े था ना। अबे साले, हमका ना पहचानते है, हमका ना पहचानते है। हम यह एरिया के सबसे बड़ा गुंडा मलखान सिंह नाम है। हमको पहचाने से इनकार कर रहा है, तू कौन है बे? अबे साला, हमको नहीं पहचान रहे? देखो, इतना बड़ी टोपी सोपी लगाए, साला ड्रेस नहीं पहने, इसका मतलब तुमको पहचानोगे नहीं। अरे दरोगा जी सलाम मारो, ओ सॉरी, हवलदार सलाम मारो। हम यहाँ के सबसे बड़ा गुंडा ही मलखान सिंह। अच्छा। हम केहू का आगे सलाम नहीं ठोकी। ना ठोकता? नहीं। तब एक काम करे, चला फिर दरोगा जी के लगे चला, चला। कौन दरोगा अरे बे? चला, बतावत है, चला। अबे कौन है ये दरोगा? हम हैं दरोगा कटीला, हमारे सामने हो जाता है अच्छे अच्छों का पैंट गीला। अबे साले, तेरा लाइसेंस किधर है, हाँ? हेलमेट किधर है, बता? हेलमेट तो नहीं है साहब। अरे हेलमेट तो नहीं साहब, जूता सूता पहने हो कुछ? अंदर बनियान उनियान पहने हो? नहीं पहने हो ना? नहीं। अरे कहीं मच्छर सच्छर काट ली, मलेरिया डेंगू उंगू हो गया, उसका जिम्मेदार कौन होगा बताइए? हाँ? आप होइहैं और के होई? हम होंगे? ए मैडम देखिए कैसे कैसे बात, हम तो कहते हैं कैसे बोल रहा है यार? अरे इसको तिहाड़ जेल भेजो, हम तो कह रहे हैं साले को। हाँ, हाँ, चलो इसको ले चलो, ले चलो जल्दी से। नहीं मैडम जी, कुछ छोड़ दें वैसे साहब। अरे मैंने कहा लगा देख ले, चल साला तिहाड़ जेल जाओ, चल, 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 उतर, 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 उतर। अरे दरोगा साहब छोड़ दें, आपके गोड़े गिरते हैं, दरोगा साहब छोड़ दें, कुछ ले दे के छोड़ दें दरोगा साहब। का कहा, कुछ ले दे के? हाँ, हाँ। अरे बड़े समझदार हो, निकालो कितना निकाला है? दरोगा साहब, हमारे पास पैसा कौड़ी नहीं आए भाई। पैसा नहीं है सर? अरे दरोगा साहब, मोबाइल ये बा, ये ले दे, छोड़ लें। अच्छा, एक काम करो। हाँ, दरोगा साहब। चलता है ना? हाँ, हाँ, मजा है? अरे दरोगा साहब, 5G mobile है दरोगा। अच्छा, अच्छा, चलिए। 35,000 मोबाइल। अरे कोई दिक्कत नहीं, चलिए। ठीक है, जाओ। अरे बड़े अच्छे, आते जाते रहना इधर से। ठीक, ठीक, ठीक। अरे चलाना भी नहीं आता है? नहीं दरोगा साहब, चालान काट देंगे। देर में आप रुकाई दिए रहने। चलिए, निकलिए, निकलो, निकलो। जा, जा, ससुर। 35,000 कहत रहा, 10-20 हजार के बिचाबे करे के जान। हाँ, हाँ। हाँ? झुमको हो जाए कि ना ऐसे? हो जाए के जान। के जान हो जाए ने? हाँ। एक आध दो ठौर जाए, ओकर बाद हमार काम हो जाए। काम हो जाए। चलो, ड्यूटी पे लग जाओ। 10-20 हजार के मोबाइल है, हाँ? ऐसे का होए? ऐसे हमार झुमको लगबे ना करे ऐसे। ऐसे कुछ नहीं सोना बहुत महंगा चलता है ना। अच्छा, महंगा चलता है? हाँ, एक आध दो मुर्गा और फंसावा। एक आध दो, ठीक। हाँ, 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 तैयार, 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 आवत बा, आवत बा, तैयार, तैयार। तू कहाँ लखत हर जाए खड़ी होबू? रोक, रोक, रोक। कै साल के लौंडे ते, कै साल के? 17। डर, सारे चूतिए ते 17 साल कोई गाड़ी चलावत है रे, हाँ? कतौ गिर गिरा जाबा, सारे मर मुरा जाबा, ओकर जिम्मेदार के होए, हाँ? अरे साहब, छोड़ दे, गलती होइ गया, अब इस गलती कबहू न होए। अब 18 साल के होइ जाब, तबही गाड़ी चलाउब। 18 साल के होइ जाए, तबही गाड़ी चला, ससुर जो 18 साल के पहिलवा चला दीना, ओकर चलानो के बारे, हाँ? अबे साले, चल अपना लाइसेंस दिखा, आ हेलमेट किधर है बता? अरे मैडम जी, जब हम 18 साल का हबे न की, तो कहाँ से हमार लाइसेंस होई बने? तब का ससुर गाड़ी चलावत है जब 18 साल ना भा, हाँ? तू बीच में जिन बोला। अरे साला हवलदार से क्या बात करता है रे? अरे साला टोपी ओपी लगाए, वर्दी घर भूल गए हैं, तो थोड़ा इज्जत करो हमारी। अरे सलाम वलाम ठोको सर को। चल साले चल, चल, चल। नहीं साहब, कुछ लई दे के मैटर रफा दफा कइले। अब वही गया लाइन पे कितना देता है? हाँ? कितना दे? क्या सर, पैसा, पैसा, पैसा लिया? साहेब, 500 रुपया है, 400 रुपया लौटाई दे। हम वही सारे ही डंडोला, 400 डंडा मारा, भाग जल्दी, भाग। चल, चल। चलो, दोबारा निकाल लो। अरे कि चैत के लहर कहर बहुते बढ़ावता। अरे जिया हो राजा। अरे का टोपिया सोपिया लगाए हो रानी का सब बहावा। ई डंडा डंडा बहावा में लग लुग जाए हमरे तो। अरे कि चढ़ली जवनिया में अगिया लगावता। अबे आए हवलदार। हाँ सर जी। ये साला अपने इलाके में नया दरोगा कहाँ से आ गया रे? पता नहीं सर जी। वो भी लेडीज है। हाँ, हाँ। साला इसके साथ एक चौकीदार भी है। हाँ सर जी, हाँ। लग रहा है साला बड़ा चबेल्ला है। लागत बा सर जी। अभी चलो सालों के एगड़ी निकालता हूँ। चलिए। चलो। सर जी बैठे, बैठे। गाड़ी रोको, गाड़ी रोको, गाड़ी रोको। अबे ओए। अबे कौन है बे? अरे, अरे, साहब, नमस्ते, साहब, नमस्ते। अबे साले, कौन है, कौन है तू? हाँ? कौन है तू? पता नहीं साहब। पता नहीं? तेरा वर्दी किधर है? कोई दिन सब घरे टोपी पहने आई साहब। यहाँ क्या कर रहा है तू? हाँ? क्या कर रहा है तू यहाँ पे? अरे साहब, नहीं, नंगा रहे, झुमका भी देता है। अच्छा, नहीं, चाहे तो बंद करवा। हाँ जी, हाँ जी, नहीं, पकड़ो, पकड़ो। ओए, ओए। नहीं, कुछ जाने, कुछ नहीं। मैडम, ये बताओ, किस थाने का दरोगा हो तुम? अरे साहब, माफ कर दे हमको, झुमका हमको कुछ ना चाहिए साहब। क्या? झुमका भी दे, झुमका भी दे साहब। साला, पुलिस के नाम पे यहाँ फर्जीवाड़ा हो रहा है। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। पुलिस के नाम पे तुम लोग यहाँ सबको लूट रहे हो। अरे, ऐसी बात नहीं है सर। अरे साहब, माफ कर दे, ये नहीं इनके आइडिया, हम तो इनसे झुमका मांगे रहे, इनके हम चला फर्जी पुलिस बन के सबके लूटा जाए। शाबाश। पुलिस वालों को उल्लू समझे है क्या? अरे नहीं सर जी, ऐसे कोनो बात नहीं, हम इनके गए एक महीने बाद झुमका दिवाई दे, जितना पैसे कौड़ी रहे सब बाबू के बारे में। चुप, खामोश। अरे पहले बात ये आए सुनो। हवलदार। हाँ सर जी। इन सबको थाने ले चलो। हाँ। अरे लटका के मारूंगा। अरे साहब, एक आइन झुमका न देबो, बस हम नैहरे चली जा और हम इनकरे बिना नहीं रह कुछ नहीं। अब चल, तू थाने चल, अपने ससुराल चल। अरे। वही तेरी खातिरदारी होगी। अच्छी तरीके से। ले चल। हेलो गाइस, अगर वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक कर दीजिएगा, अगर चैनल पर नए होइएगा तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। और भैया शेयर धक्का धक्का कर दिया जाए, वीडियो बहुत अच्छा अच्छा है। जैसे अगर कुछ बोलो तो होए। ए, यही रेखा बेदर्दी। भाई हो तो। हाँ। माफ कर दे जाए भैया। माफ कर दे जाए। This is झटका फटका, this is Shiva Patel and Vishal comedy Pratapgarhiya. ढर्रे वाले। भैया मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बने रहिए इस हमारे चैनल के साथ, प्यार दुलार आशीर्वाद बरसाते रहिए।